हे चिंटुआ। का रे? कुछ लड़कन के कहानी बताए थे, जौन बड़ा बड़ा बरवा रखाए रहे हाँ, तो सुनो भाई। बताओ। जैसे कुछ लड़के इतना बड़ा बड़ा बार रखाए रहत हैं ना, पीछे से देखो तो बिटिया, हाँ, और आगे देखो लड़का। अच्छा। हाँ हो। हाँ। और जैसे जब कोनो कांड वांड होइ जात है ना, हाँ, तो बड़वर के बर वाले पकड़ा जात है। ई का है? जब पुलिस आवत ही, हाँ, तो कहते, "इस साले को पकड़।" हाँ। बरवे पकड़त है पहले। हाँ। ये साला शकल से ही चोर लग रहा है। हाँ। छोटवर के बरवा इनका दो तीन कनपटा मारे छोड़ दे। हाँ। उन्हें लाद के लइ गए। अच्छा। हाँ, यही मारे भैया बड़ा बार राखे के ना चाहिए। और दूसरा बात, इतना बड़ा बड़ा टी शर्ट आवे लागे ना, वही में अपने भैयो कमाए रहे। हाँ। दोनों भाई एक में पहिने रहे। हाँ। और अम्मा खुश रहथिन। हाँ, ई का है? जनते हो, कपड़ा धोए के मन नाहीं कहत है। हाँ। अब सोचत हिन एक ठो पहिने रही है, हाँ, बल्लाई धोए दिए अब दोनों भाई के। और चाहे तो पैंटिया वैसे पहिने। हाँ। हाँ, या बड़ा बड़ा जौन 1998 में चला रहा पैंटिया। हाँ। अबहीं कुछ कुछ बुढ़वे पहिनत है भैया। हाँ, सिवल का। हाँ। वैसे पैंटिया अबहीं नहीं करत है। हाँ। और वह नया फैशन। अच्छा। हाँ, बैगी जींस।